अपने बड़की पतोहिया के लावे के नाई कहियो? अरे 2 साल है, कब तक मैं राखे रही है दादा, अबही लायू नाई, ले अउतिउ। 2 साल कम होई गवा रही नैहरे अपने। और लड़का तोहार परदेस, पतोह नैहरे। अगर हियाँ कुल रहते तो लड़के वाले होते, खेलौती वलौती। का करी काकी, अब उनके बप्पा के कोई बनवैया खवैया नाई है, तो मैं अपने नैहरे रात उन्हें बनावत खवावत ही। आने तो हम पठौते तो कहते हैं कि पठाई दियो, लेकिन उनके बप्पा नाई पठवत है, तो बताओ का करी। अच्छा, अब्बे आज फोन लगवाई थे तो कही थे पठवे कहिया, देखो आज फिर हो सकी तो कहिया तो जावे ले अइबे, पठाई देवे। देवरानी के अपने लड़का कहिया पठाई दिहे, ले आई। ए छोटका, छोटका, सुनो तो निहर, कहाँ जात हो? का हो अम्मा? हम्मे बैठे भरे टाइम ना है बतवाए भरे, बड़ा काम पड़ा है हम्मे। अरे जनी जेठानी है उन्हें तो लौटे ना आई हो, सगरो काम हमें करे के पड़त है, हम्मे बैठे भरे टाइम ना है। तनी भर बड़का के नैहरा फोन लगा दो तो दुल्हन, अब कह दी बड़का के बप्पा से कि अब पठाई दिए, 2 साल राखे रे बहुत होइगा। अगर जिंदगी भर उनके कोई बनावे खाए वाला नाई है, तो जिंदगी भर अपने घरे राख रही है, जिंदगी भर घरे में राखे रहा, तो का करे बियाह गौन करे, ना करे ना चाहिए। ठीक है अम्मा, तू ठीक कहा थी, लगा दी थे हम फोनवा। 80120086159513। अम्मा, घंटी जाके बतवा लियो। दुल्हनिया ला बतवा ली। हेलो, ई फोनवा नदिया पार लाग है? हाँ बिटिया, हम वहीं खेत बोली थे, वहीं राम उजागिर होई। चाचा जी नमस्ते। खुश रहा बच्चा, खुश रहा। और ठीक रहती हो? हाँ चाचा जी, हम ठीक रहते, पहचान नाई गा का? नाई बिटिया, नाई पहचान पाएन हम, बताओ के हुआ? अरे हम हियाँ जमुना पार से बोली थे, तोहरे बिटिया के देवरानी बोली थे। अच्छा बच्चा, अच्छा, नाई पहचाने ना। और हाल चाल ठीक है? और सभे घर के मनई ठीक रहत हैं? हाँ चाचा जी, सभे ठीक है। हेलो, अम्मा कुछ बतवावा चाहती तोहार समधिन। समधिन बतवाई हैं, दियो समधिन के यहाँ फोनवा। हेलो अम्मा, बतवा ले फोनवा। ला बतवा ले। हेलो, हाँ समधी, नमस्ते। नमस्ते समधिन, और ठीक रहत ही? और का हाल चाल है? तबीयत ठीक रहत है? हाँ, तबीयत तो ठीक रहत है, और तू ठीक रहत हो? कहत रहन कि बिटिया पठाई दियो पतोहिया हमरे। अब 2 साल होइगा, पठाई दियो पतोहिया हमरे। पठाई जइहा कहा यहाँ पठाई दी। अपने जेठानी के लड़कवा कहिया चाहे देवरानी के लड़कवा। जाए ले आवे, हमरे तो कोई हइये नहीं अनवैया पठवैया। समधिन, अबहिन हम पठाई न पइबे, हमरे कोई खाना पानी बनवैया ना है, जनते ही हो, हम अकेले कैसे बनाए खाए पइबे? अब हमार मुसीबत कुछ सोचो समधिन, हम पठाई न पइबे। अरे जब तुम्हें बिटिया के पठवही के नाई रहा, तो का करे बिटिया के बियाह गौन कर दिहो रहा? करही न चाही, अपने घरे राखे रहे चाही वैसे। का करे बियाह कर दिहो रहा? अरे समधिन, अभी का कहत हो? आय, मने बेटिया के बियाह गौन कइ दिहन, लेकिन अब हमरे कोई बनवैया खवैया ना है तो राखे हन। अब उल्टा ना बोलो समधिन। उल्टा कुछ नहीं बोली थे। अब वैसे बिटिया के बियाह करे रहा तो दाना देहे रहा, कुछ देवे नहीं के रहा। तो ना हुए तो दहेज बिना तुम ही चला आओ बिटिया के घरे, और का? अरे समधिन, ई का कहत हो? आओ लई जा बकला भी, इतना उल्टा ना बोलो समधिन, ई कुल ना कहो हम्मे। अरे हम बिटिया खियाइबे, आय अपन हियम गवावे, पठाई दियो, पठाई देबे बिटिया के हम। अपन हम कौनो मेर के खाई लेबे और का। ठीक है, तो काल ही पठाई थे अपने देवरानी लड़को, जाए ले आई, तैयार रखे रहो। ठीक है, और का। ठीक है, रखे थे फोन। ठीक है, रखो। देखियो, जब सीधे अंगुरी से घी ना निकरे, तो अंगुरी टेढ़ करे के पड़त है। एक झटका में देखियो, कह दिन पठावे, 2 साल से टरका पढ़ाए रहे, नाई पठवत रहे। अब आज आखिर में कइन दिन की पठइबे। हाँ मम्मी, तू तो कमाल कइ दिहु आज। अब हम्मे अकेले सारा काम अतना दिन से करेनी, अब आवत ही अब उनहू करिहें कुछ काम धंधा। अब हिसवा लेक बाजी के तो वसौती न काम बस करते नाही, हुआँ बैठी बे नैहरे। अब आवत ही अब उनहू करें काम धंधा। हाँ तो तब का, अतना दिन तू करी, अब आवे वही कई कर दिए, खवावे सबका। अब तू आराम करो कुछ दिन। आ हमार जो ई छोटकी बतुआ अपने नैहरे जात आवत ही तो कहूँ एक रात दुइ रात खरती जात ही। आवे तो 2 साल होइगा बियाह भए। आए रही 2 दिन रही तब से अपने नैहरवा ही, तब से अउतई नाही। तो कोनो ई जरूरी है कि कुल हमार छोटकिन पतोहिया देखे घर कुरिया, अपन वही नैहरे बैठी रहे, आवे उनहु करे धरे, उनहु घर होए, उनहु हिस्सा बारी लीहे। कहूँ अकेले हमार छोटकी पतोहिया सब ना ले ले। सही, ई तू फलाने के दुलहिन, ई तू सही कहू। अकेले काहे कोही करे, उनहु आवे करे, उनहु ले अपन हिस्सा, उनहु तो लही हिस्सा है। अपने नैहरे कई दिन बैठी रही हैं, सही कहू। बहिनी फूलन देवी, का करती बच्चा? आओ, जा अपन कपड़ा अपड़ा पैक कर लियो। अब का करी बच्चा, तू अब जाओ अपने घरे, तोहार बूढ़ा फोन करे रही। का रे पठाई दियो, बहुत उल्टा सीधा बोलत ही बहिनी। अब तू जाओ अपने घरे बच्चा, हम कई खाई अब कौनो मेर, हमार टेंशन ना लियो, तू जाओ। अरे बप्पा, ई का कह दिहो तू, आय? अरे उनसे कह दे चाही कि भाई हम ना पठाई पाइबे, हमरे कोई करैया धरैया नाई है। कैसे कह दिहो कि आओ ले जाओ, हम तुम्हें छोड़ के ना जावे दादा। तू हियाँ अकेले रहबो, तुम्हें तोहार के ख्याल रखी, के करी धरी तोहार, आय? रो ना हमार बच्चा, जाओ, हमार भगवान है, हम कौनो मेर कई धई लेबै, खाए पी लेबै, अपन तू का करबो? जाओ, तुहूँ 2 साल होइगा नाई गई अपने घरे, तोहार बूढ़ा लड़त बोलत ही। जाओ बहिनी, जाओ, जाओ अपन सब सामान पैक कर लो, जाओ। नहीं बप्पा, तू चाहे जौन कहा, हम न जाबे, हम न जाब सब सामान पैक कर, हम जाबे नहीं। अरे बिटिया, तुहे हमार कसम, तू जहाँ जाए के पड़ी, तू जाओ अपन सब सामान पैक करो। अरे बप्पा, ई का करो तू, अपन काहे कसम दे दी, हाँ? अब अपन कसम दे दी हो, तब तो हमें जाए ही पड़ी। हाँ बिटिया, ई रोई बंद करो, आँस पोछो, पोछो आँस, रो ना। बप्पा, अपना रोत हो, हमें कहतो ना रोवो। अरे जाबे उनके मटकी हथिया जौन करी से कुल है, ओकर मटकी हथिया तो निकाल लेबे कचूमर। मटकी हथिया भैंस के तनी अपना बनाए खाए नाई पावत, ये देवरनियो तो ही। उहो तो बनाए दियत होई, तब का करे हमें बुलावत ही? आ बच्चा, ई कुल ना कहा कुछ, जाओ, अपने घरे जाओ। तोहार जिंदगी हुआँ तो कटे खाए, हियाँ थोड़ी ना कटे खाए। जाओ, का करबो? अच्छा, अब रोई बंद करो बहिनी, रो ना, जाओ। जाओ, सब सामान धई लो, अउते होइहैं पहुना। जाओ, धई लो सब सामान। अरे जाइत है, जौन मोटको हथिया कराई नहीं उनके तो बतइबे, उन्हें तो देख लेबे हम। बप्पा, हम जाई काकी से तनी भेटाए आई, देखो अब कब आई से तो कब भेटाए से तनी भेटाए आई, तब कपड़ा लत्ता धरी। अरे बच्चा, काकी से भेटाए जाबो तो अब कहाँ टाइम है, भेटाए उटाए ना जाओ, और जा अपन सब सामान धरो, जा अपने घरे बहिनी।